जा, का भा? कुछ ना यार, कुछ फंसत है का? कुत्ता छोड़त होए। भैया, कुकुर उकुर तो नहीं ना? नहीं ना, एकदम साफ है। ओकर कुकुर रहबे ना, कुकुर सब एक गइती मुँहा। साला कहाँ से गिरे, खिरमिंजी फूटि गए। सारे लतखोर ऊपर चढ़ के बैठा है, हैं? नीचे आओ। अरे मिलत नइखे काम ये भइया, बेचिला हेलुआना हो, अरे बेचिला हेलुआना हो। घर मेहरिया बैठ के हमका मारेला खूब ताना हो, अरे घरे मेहरिया बैठ के हमका मारेला खूब ताना हो। अरे बेच के अउब्या सैया तबे पउब्या तू हो खाना हो, अरे पउब्या तू हो खाना हो। अरे घरे बैठ के हमका मेहरिया मारे खूबे ताना हो। अरे बेच के अउब्या राजा तोसी रात में करब प्यार हो। अरे ओ। हाँ हो। का बेचत है? पेंटा। पेंटा? हाँ। ई तो खिरबिंजी अटे। जब तोका देखात खिरमिंजी तो का पूछत है? तो पूछी ना का? हैं? इतना रोबात काहे है तू? अरे रोबात का मतलब, तोका अगर कोनो काम हो, लेक हो, ओका बतावा यार। पक्का है कि नहीं? अरे यार, दिखाई दी। हाँ, दिखावा। देख, देख, एकदम लाल गुलाल है। ए, ओए, ए! पकड़ा है का? अबे, यहाँ। का बाटे? तोका हम देखावत हई, पाक है कि ना पाक है, ओकरे बाद खाए लाग गया है। अब यूं लाग धई दे है, एका लेके हो। अरे, चेक करत रहे, मीठ है कि ना है। जब मीठे ना, तो का करे ली हम? अरे तो यार, तोका हम एका दिन देखावे बिना पाक है कि नहीं बतावा, खाए ला हम देख धऊ दे है तू, एका खिरमिंजी ला पहले पूरा। पहले ही बताओ, मीठ कैसे चेक करब फिर हम? हैं? एके हम ना जानी, ठीक है कि ना है? एक बात बताई, ढेर रोबाया जिन, अबे हमका जानते ना तू। कल अबे चार जने के फोने पे धमकी दीन मारे के। ये निकल ले, ना तोका बताउब। हेमुर सुना, धमकी जेका देहे होबा, देहे होबे। बता देते अबे हमका जानते ना है। ए, होश में रहे, बताए देते बे, कल जेल से छूटे है, अब की तोहका मार के जाब जेल। मतलब जेल के छूट गया यार, धमकी दे रही है। हैं? हमका धमकी देवे तू? पहले पैसा निकाल बे। यहाँ से निकल ले। पैसा निकाल पहले, एका जोर खाए या जूठ करे यहाँ। आगे बेच दे, का केउ जाने जूठ है। मतलब ऐसे हम 10 जने के चेक करा दी, खाए ले, ओकर बाद हम ढाँक दे, आए? कौनो खिचड़ी होई गया आज, हमर के जाते हैं खाए ले का। अब यहाँ से निकल ले। निकल जा भाई, मारा भाई। ए, हाथ ना लगाया भाई। हाँ भाई, तोड़ दे सारी तो है भाई, गुंडई घुसुर ये तोरे अंदर, वाह। ले। बोलत ना ने तउआ तो है। एनाकोंडा। गुंडा बनती हैं। ससुर खाए कुछ ना, गुंडाई करती हैं आजकल के लौंडेरी। कबे काहे कुछ बोले ना आता है? शांत रहो, तनी और दूर जाए दे। कबे तोहका मार के चला गा, काहे ना कुछ बोले ना आता है? शांत रहो बे, मुँह चिरैया ना गुचुर गुचुर बोले है। अबहीं इनका हम आपे औकात दिखावत ही। कहो, हियाँ से लगभग कितनी दूर पहुँच गया है? हमरे हिसाब से 200 मीटर होता है। एक काम कर, हमका पकड़ तो। रुक तो तोहका बताई, काहे चला जाता तै आए? हिम्मत होता है लौट के तै? तोहका आपे औकात दिखाई हम। छोड़ हमका तै। अबहीं इनका हम मनाई कइ दिए। बताओ, हमरे एरिया में है, हमका मरिहैं ये। छोड़, हम कहत ही। पकड़े रहो बे, आ सकत। रुक, हम कहत ही ना। चले जाए अब। कहते बे? हाँ? जब हियाँ रहन है तो ओका कुछ ना बोले है, हुआँ चला गया है तो बहुत बोलता है, काहे भी ना? तब यार हमार मुड़वा कान इसे एकदम ठंडा रहा, वहीं गरमावे भा। चला गए, नहीं तो आज इनका हम मनाई के बहुत मारित कसम से यार। चला। ए यार, भैया, एकदम पके पके खिरमिंजी, जिसको खाना हो भैया, ये ललचंदू के पास एकदम भौजी का गाल है, खिरमिंजी लाल है, जिसको खाना हो आ जाओ भैया, आ जाओ एकदम लाल लाल। हे खिरमिंजी वाले भैया, रुका। खिरमिंजिया पाक है? अरे भौजी, गोलगप्पा जैसे फूला तोहार गाल है। ए भौजी, तै सुन ले, अरे गोलगप्पा जैसे फूला तोहार गाल है, खिरमिंजी का काट दिखा दी, एकदम लाल है। कैसे देत है? भैया देख के तोहका निपोरे खीस, खिरमिंजी के रेट लागे तोहका 30। देवर जी, देखे में इतना हट्टा कट्टा नौजवान है, खिरमिंजी इतना महंगा देता है। भौजी, हम केतना हट्टा कट्टा नौजवान है, केतना हंस ले, लेकिन हम खिरमिंजी फ्री में ना देबे। हम तोसे फ्री में लेबो ना करब। हमार कहे के मतलब है ना, तू इतना सुंदर, इतना सुशील है, इतना प्यारा है ना। ए भौजी, हम केतना सुंदर सुशील, केतना प्यारा होई, तू केतना तेल लगा ले, लेकिन हम फ्री में ना देब खिरमिंजी। चला ठीक है, कुछ तो कम करबा रेटवा। ए भौजी, टाइम टाइम पे गदेला के जमा करा फीस, तोहका खिरमिंजी के रेट लागे 20। 20 रुपये किलो? हाँ। चला ठीक है, 2 किलो दइ दे, हम पैसा लेके आवत ही। लेके आवा। 2 केजी। भैया, खिरमिंजिया देत ह, पता नहीं मीठ है कि नहीं। अरे भौजी, मरचा खात हू त लागत है तीत, जब खिरमिंजी खाबू त काहे न लागे मीठ? चला ठीक है, दा। ई 2 किलो है? वह लिखे है, सब एकर नाप तौल के बकायदे लाग धरे, धरे। का भा? कुकुर आवत ही है। तो तोहका काट ना ले, इतना डराते हैं। अरे एक जगह करे सर पिछुअल भर लिस है के। का भर लिस? अरे जैसे तू इतना डरात है तोहका उठाए ले जाए। कहा था खिरमिंजी बहुत छोट नाई है, 2 किलो लगता ही नाई है। अरे भौजी, जब तू खात हू तो हो जात हू मोट, आ जब खिरमिंजी पानी पाए तो काहे न हो, पानी न पाए तो काहे न होए छोट? पानी पाए तब छोट होइ गया बा। हाँ, पानी कम पाइस ना। तो टाइम टाइम पे सींचे जा करा। ला। ठीक है ने? एकदम ठीक है। बीचे बीचे आवत रहा करा। अरे, अब हम बीचे बीचे जरूर आउब, टेंशन न ले। हाँ, ठीक है। ये आ जो खिरमिंजी वाले एकदम पके हुए, खिरमिंजी ले लो। ए भौजी के हिरनी चाल है, खिरमिंजी एकदम लाल है। आ जाओ ले लो भाई, ललचंदू की लाल खिरमिंजी। ए पके के पूरी गारंटी। और भैया, खिरबिंजी का भाव देता है? कहो, तबे लो तुहिन हुआँ मिला रहा का? हाँ भैया। का करता है ये फिर? कुछ ना भैया, तोहिन से सॉरी बोले यार भैया, बड़ा लतखोर रहनु ना। हाँ। हाँ, तो ओका माफ कर दे, उहे माफी मांगे आए रहे हैं। उनका मारब गिरा, बताए दे उनका, ठीक है? अच्छा, ठीक है। कहते भैया, हाँ। जौन वो सामने घर देखात है ना? हाँ, हाँ, देखत है। वो घर में जाबे तो है, एको खिरबिंजी न बिचाए। काहे? वो घर में केउ रहबे ना करत। हाँ। हाँ। चला ठीक है, रस्तो आगो आ जाए ना? हाँ, हाँ, आराम से जा सकत है। जा, का भा? कुछ ना यार, कुछ फंसा है का? कुत्ता छोड़त होए। भैया, कुकुर उकुर तो नहीं ना? नहीं ना, एकदम साफ है। ओकर कुकुर रहबे ना करे, कुकुर सब एक आती मुहा। साला कहाँ से गिरे, खिरमिंजी फूट गए। सारे लतखोर ऊपर चढ़ के बैठा है, नीचे आओ। तोहरे पास समय हो, तुहिन ऊपर चला आवा। अरे तो नीचे चलाओ ना, ज्यादा बकवास करबे ऊपर से ना तो मारब अधा भाई का भाई, तोहार खोपड़िया फूट गई। अच्छा, उतरत है भैया। यहाँ आओ। भैया, मारा ना, मारा ना, खिरबिंजी से कुछ सबक सीखे के ना है। कौन सबक बे खिरबिंजी से? अब भाई, जैसे पेड़े पे चढ़त है, अगर हुआं से गिरबे ना, जैसे खिरबिंजी छितराई गई, तहाँ मूड़ छितराई गई। अरे सारे, हमरे खिरबिंजी बना है तो का होती सबक सिखावे क्या है? तू सुधरबे ना। चल निकाल, पैसा निकाल बे। पैसा ना है ना। पैसा निकाल ना है ना, तो फिर का ऊपर चढ़ के हमें का, कैसे फोड़े बे, कैसे बताओ? अरे, तो खाए बरे लेत रहे। केकरे घरे गए थे? हैं? लखन के। चल, हमका अपने घर लियाइ के। तो घरे का करबे जाए के? चला ना, मैं तो शिकायत तोरे घरे जब, घर कौने कह दिया तो है? ओ कहती है। पैसा लेके आओ जल्दी, पैसा लेके आओ। गेहूं लेत है? गेहूं ना भाई, का बा पिसान, पैसा लेके आओ पहले। अरे तो खिरमिंजी हम थोड़ी ले है। खिरमिंजी ना ले तो एके फोड़िस के, हैं? बार ना उचारे। तो खिरमिंजी फोड़े कैसे? अरे तो गिर के फूट गया, का हाँ, जाने? तो पैसा लेके आओ, पैसा लेके आओ जल्दी, हम ही खड़ा ही, लेके आओ। चल, चल जल्दी, हम आगे खड़ा ही, चल। भैया, केका हियाँ लखत हा तू? अरे भौजी, एक जने खिरमिंजी ससुर माँ फोड़ डाइन, उहे कहत ही लखत है पैसा का, कहाँ घरे पैसा लावे। के रहेन है वो? ए, दाढ़ी ओढ़ी रखे यहाँ, मोटा सा छोटे कद के। अच्छा, बहाऊ के बेटवा रहा होइहैं फिर। बहाऊ? हाँ। वो तो अपने बाप नाम बताए रहे हैं शायद, राम लखन। हाँ, तो उनके बाप के उहो नाम बाटे, लेकिन वो बहाऊ के बेटवा हैं। अच्छा, गुंडा उंडा है का ऊ? गुंडा ना, नहीं, घरा बैठा रहत हन, कौनो काम धाम ना करतन। उनकर बाप उनका हमेशा गरियावत रहत हन। अबे 2 दिन पहिले मारा ग रहन। हाँ। और का, यही गाँव में एक दो मनई के मार देत है ना, तो वो अपने आप को बहुत बड़ा गुंडा समझत है। अच्छा। ए खिरबिंजिया पाक हो गया भैया? भौजी, तू बतावत है, बिना पाके का मतलब कच्चा लेके बेचब हम? कैसे मानी कि पाक ये है हम? अच्छा भौजी, तोहार दिल साफ ये है? हाँ, बिल्कुल। कैसे हम मानी तोहार दिल साफ है? अरे, तब दिल तो केहू ना चीर के देखाए। तो हम खिरमिंजी चीर देखाई तोका हम? हाँ, एक आध काट के देखाए सकत है। काहे भाई देखाई? काट दे तो लेबू भाई खिरमिंजिया? अरे, पाक रहे तो काहे ना लेबे? पाक आए सब, तोका कितना चाहिए, का बतावा? का रेट देता है? 30 रुपये। बहुत महंग देता है भैया, और कम में लगावा। अरे, तो घरे घरे सब खिरमिंजी बेचत है ही दोपहरिया में, ओकरे बाद कहत या बहुत महंग लगावत है। है ना, ले। कहो। का? ये 20 के तक देता है यार, 2 किलो गिरे रहा हमारे। अरे, तो हम खिरमिंजी के देते है, 2 किलो गिरा है, 2 किलो हम ना देते हैं। अरे, तो खिरमिंजिया 2 किलो गिरी रही, जो हुआँ फूट रही से, ठीक है कि नहीं? तो हमका तू 1 किलो के दाम देता है। तो कितना रहा वो? 2 किलो। 2 किलो रहा हो? हाँ। ए, इतना बड़े तो रहा है। इतने बड़े रहा है तो वो 2 किलो रहा, ठीक है कि नहीं? ए मुलावा। का भैया? हाँ? इनका 20 रुपया किलो हुआँ बतावत है, जोड़ के लेता, हमका 30 रुपया किलो बतावत है खिरबिंजी। है ना, ले। अरे, तोका कितना चाहिए, का बतावा? एक ही जौन पाक हो, दे दे वैसे। का भा? ले। पाक है कि नहीं? लाई जा खाया, ठीक है कि ना? फोड़ के देखा, ना पाक रहे तो लाके वापस कइ द्या। तो ओका कहाँ हेरब हम? पकड़ा बताई, ले खोले ना जा। हाँ, कितना चाहिए तोका? दे दे 2 किलो हमहू का। 2 किलो? हाँ। हे मुलावा। का भा? ठीक है, हम जानी यार, 2 किलो है। हाँ, कितना चाहिए तोका? 2 किलो। का भैया, कुछ कहत है का? हाँ, कहत यह है कि जैसे भौजी के ओठ लाली है लाल लाल ना, वैसे हमहू एकदम लाल लाल। अरे, तब बजावत हा तो वैसे काने के लगे ओनात हा जैसे बोलत होए। अरे, हमरे आजा बाजा, ओ, आजा बाबा, अरे, ऐसे मतलब बजाए के चेक करत रहन खिरमिन जी। जौन मतलब पकी रहे ना, ओकर आवाज कुछ अलग रहत रही, जौन कच्ची रहे ना, ओकर आवाज अलगे रहत रही। अच्छा, ठीक है, हाँ, पाके देख के देहा ना, अउबा तो आज के बाद लेबो ना करब फिर तोहसे हम। अरे ले, एक नंबर के खिरमिन जी है, तू खाबू, याद करबू बार बार हमका। का याद करब, फ्री में थोड़ी देत हा कि याद करब, ले। ठीक है? अरे ठीक है। ये खिरमिंजी वाले, आपके गांव में भैया एकदम लाल से भरा खिरमिंजी। ले खोल लाई ले, नहीं जात है अब। ये खिरमिंजी। अरे भैया, खिरमिंजी जेका लेक हो लइ ल्या, सस्ते दाम पे गांव गांव में।